अउ बच्चा, भले रह्यू? हाँ, हाँ, अम्मा, भले रहेन है, आपन कहउ हाल चाल, तू ठीक से रहत हिउ? अरे बहिनी, जवन एक एक दिन बीत जाए, उ कुल ठीक ठाक बात है। कैसे अवाई भए बुआ, एक्को दाईं फोन आन करबो नाई किहू कि हम आवे वाला है, आए होइत हम लियाए आए होइत, का करे इतना मशक्कत करियो? अरे बच्चा, बताई जाके कि हम आवा का हई, जुम्मन जाके ले ना आउ के बहिनी, काहे बताई नाई? का कही अम्मा, हम कहेन कि का फोन आन करी, पता नहीं जुम्मन घरे होइहैं कि नाई होइहैं, घरा रहते नाई बराबर। नाई बच्ची, कउनो बात नाई, फोन ना करे होती तब जुम्मन रहे नाई आज घरा, कउनो फायदा नाई होत। सासू अम्मा। हाँ भैया, बोलो। कहित है ना, अब हम जात ही, मोटकी के ध्यान दिहू, ठीक बा? रही कुछ दिन मोटकी। हाँ। का फुफ्फा, ई लागे भागे लागे, ई लागे जोर तहिया पहुँचो। हाँ पहुना, आज रात भर रुके के परी। मंगाई देई कुछ बजरिया से, जाए दुम्मन लिही आवे। अरे बनाए बनाए देई, आज खाए पी लियो कुछ, रहतियो नाई ढेर दिन से। हाँ अम्मा, उहे हमहू कहत रहेन। हाँ पहुना, रुको आज भैया। हाँ झिनकू के बप्पा, रुकी जाओ ना, बिहान सथवे चला जाए, हम रहब थोड़ी। का कहती है यो बहिनी, काहे नाई रहब? नाही भौजी, रुकब नाई। अरे बुआ, ढेर दिन पे आए हैं, रही ना जा तू एक महीना। हाँ बच्ची, रहब एक महीना। नाई भौजी, रहब नाई। अब बच्ची, बेगवा उगवा तो लाए ना है यो। अरे का बताई भौजी, अब की भैया रहे नाई, खिचड़िया तक कइबो नाई करिए ना। नाही बहिनी, कहाँ भैया क छुट्टी बाटे? त इही मारे हम चली आयन। अरे ठीक बा बहिनी, चली आयो। अम्मा हो, हम आजे भर रहब, जौन इंतजाम करे के हुए तौन कइ लियो। भौजी तुहू सुन लियो। हाँ, हाँ बहिनी, सुनत हई। कैसन मना दबाई के भौजी? अरे नाही, नाही बहिनी, काहे मना दबाए रहब? त हम आएन ना भौजी खिचड़ी आने। का करे बहिनी, इतना तू परेशान भयो? खिचड़िया भेजवइबे करित हम। दुम्मन लई जाते दे अउते, काहे परेशान हइयो इतना? नाई भौजी, कहियो आवत है दुम्मनवा हमरे हियाँ। काहे गोड़वा खजुआए लाग रे बाबू? नाही बुआ, वैसे। का करे बहिनी, बहुत काम पड़ी जात हमरे दुम्मन के ऊपर। तब भौजी इंतजाम कइ लियो, हम बिहान जाब, आजे बताई दीत हनी मारा। हाँ, हाँ बहिनी, हम खुदे आज खिचड़ी लेके, और हम नाई आज तो जुम्मन इनका अम्मा जरूर जातिन। नाही बहिनी, हम खिचड़ी नाई देबे, हम लइके खुदे आइब। हाँ भौजी, सही बात है, ले आयो। चार आदमी टोला पड़ोसी के देखत है बहिनी, इहे कहिहैं भौजैया भैवा खिचड़िए नाई लाए। अरे तो कहिया लइबू भौजी? ये बहिनी, अबही नहीं लागे खिचड़ी नाई, अबही बहुत दिन बाटे। हमरे सबके नाई आए है अभी। चला तो फिर ठीक बाटे, ले आयो। नहीं झिनकू के बप्पा? हाँ, और का? तो बहिनी चला खाना खाबे पानी के इंतजाम करी तोहरे। हाँ भौजी, कुछ नीक चीज बनायो हुई से।